अरे निहुरे निहुरे परसई जनका जी, धोतिया धुमिला होई जाई कि हाँ जी। निहुरे निहुरे परसई जनका जी, धोतिया धुमिला होई जाई कि हाँ जी। कदुआ कदुआ और रसा जला, परवर के तरकारी कि हाँ जी। मटर पनीर कई सब्जी बनायूं, बसिया जी बची जाई कि हाँ जी। अरे जिज्जी, बासी आज बची जाई कि हाँ जी, ई कहाँ गनवा में बात है? अरे ललका, बनाए रहेन आज तो हमें लाग कि बासी बची जाई, याद आइ गए तो उहो गाइ दिहन। झिनकू क बप्पा आज पता नाहीं कानी कहाँ गए हैं, बड़े भिनउखवे, अइबे नाहीं किहे बहिन, नाहीं तो खराबो होइ जाई, सब्जियो नाहीं खाए पइहें हुए। अरे जिज्जी, ललका मर गई है का कि जो इतना बढ़िया सब्जी बासी बची जाई, खराब होइ जाई? अरे ठीक है बहिनी, ठीक है, लेकिन ये कैसे उपराई परी हमरे दुआरा आज? अरे जिज्जी, नाहीं जाने, आज दखिनहा घरे बड़े सुबहिये से ऊ कर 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 झगड़ा होत है कि अब तुमसे का कही। आज जात ही रिसिया के कहूँ, कहत रही नैहरे जात, फिर कहत रही जाइत अपने मौसियाने, फिर मामा यहाँ कहत रही, कौनो पता नाहीं है कि कहाँ जाए। खूब कर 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 बुढ़ावा हमार जिज्जी, तना मोट कसौटा उठाइस रहा, ठीक है, अब कहा यही से मार देबे लगे तहार कहिया टूट जाई। ई काहे बहिनी, कौन ऐसन गलती कइ दिही दखिनहा? जानू नाई जीजी, बुढ़ावा ई अपने हुई मड़ई में खाए पिए वाला चीज कुल टांगे रहत है। कहाँ केसे मांगे जीजी? तो लाए रहा आम 1 किलो जानो, ठीक है, और वही मड़ई में टांगे रहा। और संझा के ये वकर आम देखी और कहूँ टरकाई दी। अब सुबेरे गरियावे लाग बुढ़ावा, बस ये चढ़ गई, बस यही पर ससुर पतोह में भई एक झपट्टा, ठीक है। अरे बुढ़वा पकड़ी बराबर नोच डारिस दखिनहा कहिया, जानू, एक झपट्टा भई, मने सब छोड़ाए वड़ाए दिहिन, ओकरे बाद गरियावत है बैठा, वो बिधुन बिधुन गरियावत है कि तुमसे काव कही, ठीक है। तो वही, अब सलोनी के बाप के फोन करी, उन्होंने ना चार गाली दीन कि तू का करे उनका मुँह छुए गई, का करे छुयू, बस वही खातिर रिसियान जाती हैं। आई भवानी परई जाए दादा, उ सिकहरे काव धरे रहा, काव नाई धरे रहा, इन्हें का जरूरी रहा जाए टुअवै का? कहत रही दीदी कि सलोनिया नंगान रही, आम आम करत रही, ठीक है। अब सलोनिया के बहाना अपना चापी होइहैं, धई के दाबी होइहैं। हाँ, हाँ, रे बाप। तब बुढ़वा कहे लाग दीदी कि सलोनिया नंगान रही तो आवा सलोनिया हमसे मांगत, ये काहे लेके गई, चुप्पे से काहे चोरा के लेके गई? कहे के नाई चाही बहिनी, दखिनहा बहुत हथलुक्कई है, बहुत हथलुक्कई है। वह बाबा महिया जब अमवा फरा रही, कुल लड़कवन के भगाए दी, "अरे भाग जाओ, भाग जाओ हमरे दुआरे पर से, नाई तो यह कहिए कि नहीं कि तूरत ही, नहीं तूरत ही।" अहो जैसे लड़कवे डोले, अपना तूरी हुई कम से कम थरिया भर आम और तूर के लेके चली आई। वही हम खटाई बनाई रही, अचार बनाई, अमझर्रा बनाई, चटनी बनाई, नैहरे दीही। लेकिन ई कब से झगड़वा होत है रे? अरे जिज्जी, सुबहिया से ठाना बात है। ओहो भतार काटो, तो तू हमें तो भनवे नहीं बताए पारू, चली हमहू देखित। अरे जिज्जी, हम अपने देखे में बाझ रहन, तनी भर हलुकान तो हम कहन लाओ जिज्जियो को दौड़ के बताए दी, उन्हों आवे देख लिए। बहुत दिन होई गए गाँव झगड़ा नाई भय, नाई देखे मिला। अच्छा हे, चल, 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 नाई तो एकदम पटाई जाई तो चल के का होई। ए झिनकू बप्पा, झिनकू बप्पा हो, तनी ये बाबू पकड़ो तो, जाई तो मारपीट में यहाँ कहूँ छड़ा उड़ा ऊपर तो बाबू के लेके जात नाई ठिकाई। अरे जिज्जी, केका बोलावत है? वनहु वही पहुँचा है, देखा दे भिनौखवे से। देखा ये ले हाल, गाँव भर तमाशा देख रही, हम देख ही नहीं पाएन। चलो, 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 आओ चली, ना होई पटाई के होई तो फिर से लगवाओ पर झगड़ा। चलो दीदी चलो, लेकिन बाबू सोवत है, चलो ही सोवाई दियो अंगनवा महिया। नाही बहिनी, सोवाई नाही, नाही तो जगिहे तो रोइबो करिहे। एनहु के चली, एनहु देख लिहे गाँव में कैसन झगड़ा होत है आज दिन से थी। नाही, नाही जीजी, देखाई दियो आगे काम आई। अरे ललकी, लागत है पटाई गे का? अरे जीजी, वो पटाते रहा तबे हम गयन है, लेकिन चलो, हाँ का सुलगाई दिया जाई जीजी हो, और कुछ देर चकल्लस कीन जाई यही में। अरे बाबा, ई कैसन झगड़ा होत रहा आज? अरे बच्चा, वह धरे रहन आम वाम, बिना पोछे उठा ले गए तो वो गुस्सा लग रहा, वह बोलत रहन। ए भवानी परे जाए बाबा, यका बहुत गंदी आदत हुआ जानियो। कौनो चीज जाहो चीज धरे रहो, बूढ़ पुरनिया आदमी हो, कुछ खाए पिए मन का है, तो ये जब हुआ तब झाई झपट्टी का हींच लई है। ये कौन आदत हो, अपनो खाए, लड़कन को खवावे, और ओकरे बाद तुम्हें पूछे ना। हे बच्चा, आज बहुत गरियायन है एका खातिर। अरे गरियायो है, खाली गरियाए सुधरी है दखिनहा मारे नहीं। ऐसे देखो पार साल अभी सलियो भर नहीं बीता, ठीक है, एक आधा बोरा आलू चोराए रही। अरे बाप रे, आलू चोराई रही? कब चोराई रही? अरे हे बाबा, देखे हमार नाम न लिहो, नहीं तो दखिनहा लहला पीट पीट गई है। जवन पावत ही तौने तो उठाए ले जाती। हाँ, तनको डेरात थोड़ी ना है, कहत है कि जो हमार बुढ़ऊ बोलिहैं, नत्थी चढ़ी के ऐसे गरियाइब, अब ऐसा वनके छाती भौरी लगाइब, अब जौने जनी बुढ़ंचा हैं, बुढ़ंचा कुल भारत हैं, जाती पूरे गाँव में ऐसे बतुआत ही बाबा, ठीक है। अब कहा आज देखो गारी वारी दीस है ना, देखो बिहान सुबहिया जाई और गौवा भरे में सबसे बताई कि बुढ़ऊ का पकड़ नत्थी चापे रहन, बोल दिया तो मार दी टेढ़ाई से हाथ गोड़ उनका टूटी जाए, लंगड़ू का। हे दखिनहिया, हे, अरे निकर रे, निकर दखिनहिया, निकर, निकर हरामजादी, निकर दलिद्दरवा घर का, निकर। का वाला लात हो बुढ़ंचऊ, सुबहिया से गरियात है, पेट नहीं भरा, का चिल्लात है, मकई फारत हो? नहीं, नहीं, सुबहिया तो हम तोहे आमे खती गरियावत रहन, लेकिन ये बताओ हमार आलू काहे चोरायू, काहे तू हमार आलू चोरायू? अरे बड़की जिज्जी गठायू तो, चलो हमरे सबका आज सुफल होइगा, फिर से चालू होई गए। जा ललका रे, दुई परानी सोवा रहे ना, तो हम अलगे कई दियब। ठीक है, हम जौन मेर कहई, आँखी काजर काढ़ लियब के जानी नहीं पइहैं। आई रे मोरी मैया, बड़ी खतरनाक आयु जिज्जी तू। का करी बहिनी, यह गौवा में आके सीखे के परा। ठीक है, बड़ा खतरनाक गाँव है, नहीं तो सोझ रहबो तो गुजर बसर नहीं होई। हाँ, यह गाँव मनई हरदम डंडा किहे रहिहैं तोहरे। ऐसे नीक सबका बझाए रहो, सब अपने में बाझ रहे, तब रह पइबो नीक से गाँव महिया सुकून से। हये काव कहे, चुपाई मारो, गचोली दादा चुपाई मारो। बुढ़ंचा तो चुप रहा, नहीं लठिया धरे मुँह में पेल देबा, मर जाबो ही लागे। तोही पतोहे दादा मुड़े चढ़ाई है, नहीं वो दलिद्दरवा घर का बिटिया, ओकरे बाप के सुतारे आँट इतना ही रहा, भीख मांगत मांगत सरऊ जीव गवा। ठीक है, बियाह सार चार ठो बर्तन नहीं दे पाई सका, हई जा लेके चली जाए। उ सार हमारे यहाँ बियाह कर पावत, ई दलिद्दरवा घर का आई कुछ आँखी नहीं देखे है। ए बुढ़ंचू, ए, बाप का चाहे ना, नहीं तो अब तारी इज्जत उतार ले, अब तारी इज्जत उतार ले, बात तू जान लो। हाँ, अब मार दे लठिया से तो फूट फाटी जाबे लगे, अब तार बुढ़ापा सुफल कई दे बब्बे, अब ना कई दे तो तू का जाने। अरे जिज्जी, अब मजा आया है। अरे, ऐसा तो सुबहिया नहीं भरा, अब देखे में बहुत मजा आए। 2 घंटा हमार बर्बाद होइ गए, लेकिन मारपीट नहीं भय। देखे, देखे, अब मारपीट होई कई रही। लियो, यही खरती माखी रही, लियो। हया, रहाई दियो, रहाई दियो, गचोली दादा, रहाई दियो। नहीं, ये हमार गोड़ तूरा, तूरा गोड़ अगर असिल तबलदार का बिटिया हुआ तो तूरा हमार गोड़। अरे माई, अरे दादा, अरे बापा रे, अरे बापा रे, दादा। अरे हे जिज्जी, हे, काम भरे कोई तो चलो छोड़ा दिया जाए जिज्जी, चलो छोड़ा दिया जाए। अरे भतरा काटी तई पकड़, पकड़, हम लड़का लिए हई। अरे मोरी मैया, गुस्सा है दमाद मारे ना रे दादा, जाई तो हम थाने पर रिपोर्ट करबे। छोड़ तो बुढ़िया, छोड़ तो, छोड़ तो, अबे न दे, एक ही लागे, एक सोटा जाऊ। जा ये रिपोर्ट कर हमरे नाव, जा, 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 कर बाप कमाई दे ये घर, हम अपने घर में नहीं रह दियो, जा ये अपने नहीं घरी। अरे बाबा, हे, हे, तू जवान पतोही पर हाथ उठावत हो बाबा, नहीं उठावे के चाही तुम्हें। अरे ललका जिज्जी, झगड़वा पटाई गए रहा, पता नहीं कान कहाँ से आई, फिर उधर आई गए दादा। तू चुपाई मारो ना, तनको जबानी में लगाम है नहीं, जरा पट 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 बोले खाई दो खाली तू, पाई गो, अस्तानी खोल के बैठो। अरे, कैसे तो पटाई गए रहा। भैया, हम तो चला गए, हम जानिए पटाई के झगड़वा नहीं, ससुरा फिर शुरू होइ गए। सुनो, सुनो, तू कहाँ आयो है? तू कहाँ आयो है? हम वहीं आए हैं, जहाँ तू आयु है। तू तो हमें नहीं बुलाए रहो ना, आए रहो सुबह देख के चला गए रहो। आए ना, हमें फिर से लगावे पड़ा है कुल। अच्छा, तबे तो मार भय है। सुबहिया 2 घंटा खड़ा रहन, बस खाली बाँसी के बाँसा हुआ, नहीं मार भय, चला गए फिर। अरे हे, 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 पोपटा है काका, हे, हे, तू लड़का भा हो, हाँ, मारपीट करे के कैसे मारपीट कैले बताओ ले, जब सुबेरे पट होइ गया रहा तो फिर झगड़ा करे का जरूरत रहा, आय? पटवा चुपवाई गए रहे सबका, बैठो तुम बैठो यार, बुढ़ौची आपन बेकार करत हो। नाही निरहू भैया, ये हमें चैलेंज करत रही, हम बुढ़ाई गए तो मानो हमरा जंगला नहीं है। अरे सटहर दिए पहले के टूट जाई भल नसिया। ये बुढ़ऊ, ये बुढ़ऊ भतार काटा तक जरूर पुतऊ लोग का जीव जुड़वाई दिन, जुड़वाई दिन भतार काटा लोग के वहाँ से छत पर से ताकत ही, के वहाँ झांकी नहीं ताकत ही, के वहाँ ताकत ही भतार काटा लोग। ए दखिना, ए, केका कहत हो? केका कहत बाटिउ? अरे न छोड़ावे आवे मनई तो मर कटी जावे हम सब। अरे नाही जीजी, हम तुहे नाही कही थे। अरे भतरा काटिन के बड़ा मजा आवत है हमार जीजी। तोरे सब तो छोड़ावे आए रही हो रे बपई। अरे मोरी मैया हो। लेकिन एक बात जान लियो जीजी, जे जे हमरे मजा ली है, हमरे आग लगाई हमरे यहाँ ना, तकरे तकरे घरे ना महाभारत करायन, तो हमहू तबलदार के बिटिया नहीं। अरे भला कलुआ कहाँ गए? इतना महाभारत होई के दिखाई नहीं पड़ाऊ। अरे हमार जीजी कलुआ के पठाई दिया ना चीनी लावे के लिए। गए चौराहा चीनी लावे नहीं हुआ तो इनको बुढ़ंचऊ का बुढ़ापा सुफल कई दिया थे। अरे उ जो हुआ थी ना तो बात था बाला मन फुअर दिया। वहाँ घुरी घुरी रहत है उ लड़िका। अच्छा हे बुढ़ऊ बाबा हे, तू चुपाई मार लियो, ठीक है, फालतू में झगड़ा कर लेते तोरे सब, आखिर रहा कहता है यक्के घरा में। अच्छा हे काका, हे पपटा, हे काका, आओ चलो तो, चलो तुम्हें समोसा खियाई चौराहे पर शिव कुमार यहाँ तो, तू घरे बैठा रहतो, तू उधम बाने जोतत हो यार, तू कम नाहीं हो। है निरहू भैया, समोसा खाए हमारे पेटवा झरे लागत है। अमवा, अमवा हमारे चोराई ली से, चलो अमवा हमें खरीदवाई दियो। यस सर, ये पपटा हवा, सार महंगा चीज खाई करे बहिनी घोड़ा घुमावे।